देखत या बनवारी की अम्मा, गैस कितना महंग बिचाती बाटे। पहिले 500-600 में रही, अब 1000-1500 दे मनई नाई पावत बाटे, इतनी महंगाई गई है गैस। सही कहत या चियरू के अम्मा, खूब देत है गैसिया, तेलवा वेलवा सब बढ़ जाता बाटे, यही खातिर तो इतना महंग होत चला जाता बाटे। सही कहत या बनवारी की अम्मा, ई दुनिया कैसे चले? अब वही नहीं, जैसे मनई के ऊपर भीजे, वैसे करिहे, का करिहे और? कौनो न कौनो तरह तो बनबे खाब करिहे मनई, का कतो पेटवा धई देंगे, पेटवा धई देंगे तो खइहे का, करिहे का? सही कहत या बनवारी की अम्मा, का मनई खावा बंद कर देंगे? गैस न मिले तो मनई लकड़ी डंगरी कंडा ऊपर ही पास के बनाए खाए चूल्हा पे। उहे तो कहत हई बहिनी हम, आ का सब दिन गैस ही रही? अब नए नए जमाना में गैस चल गया बाटे, मनई गैस ही बनवत खात बाटे, पहले मनई चूल्हो पे बनवत खात रहे ने। सही कहत ही बाटू बहिनी, पहले मनई केतना ऊपरी कंडा पाथत रहेन थे, वो 12 महीना हुई चूल्हा पे खाना बनवत रहेन थे, चाहे गर्मी हो चाहे ठंडी हो। आपके पतोहियन का कह दिया तो कहिया चूल्हा पे खाना ना बनवे, हमार मुँह ना करिया हो जाए, कतौ हथवा करिया हो जाए, कतौ गोड़वा करिया हो जाए, दुनिया का नौटंकी बतावत ही रहत ही। सही कहत या बहिनी, अपने सबके जमाना में गैस के नावे जस कतौ नाई रहन है। 12 महीना 8-8, 10-10 मनई के चूल्हा बनाए बनाए खवावत रहे हम सब केहू। वो तब चक्की उक्की नाई रही ही, जाते में पीस पीस आटा वाटा खवावा जात रहन बनाई बनाए। सही कहत या बनवारी की अम्मा, पहले के मनई जाते पीस के 10-10 मनई के पोए पोए खवाई दिए रहन है। आपके पतोहियन का बाटे, पीसा पिसावन चक्की का आटा मिलत बाटे, तबो नाई बनाए खवाए पावती बाटी, उही उतने में थक जाती बनवाई खवावे में। जान लिया बनवारी का माई, आपके पतोहियन का भरी भराई गैस मिलती बाटे, पीसा पिसावा आटा मिलत बाटे, तबो बनवाई खाए में उनके गोड़ पिराए लागे, हाथ पिराए लागे, मूड़ पिराए लागे, 36 कला बताइए बनवाई खवावे के ताई। सही कहत या बहिनी, हमरे तीन तीन पतोह बाटी, अब वही एक दिन कहिए चूल्हा पर खाना बनाए लिया, तो कहिए हम ना बनाओ, वो कहिए हम ना बनाओ, वो कहिए हम ना बनाओ। ये हमरे जौन झगड़ा होए लागत है। सही कहत या बनवारी की अम्मा, हमरे एक पतोह बाटे, उहो चूल्हा पर खाना बनवे नाई चाहत। कहत है कि हम गैस पर खाना बनाउब, जब भी बनाउब, नहीं हम चूल्हा पर खाना बनाउब ना। जान दिया बनवारी की अम्मा, अपने सबके आजा पुरखा चूल्हे पर के खाना खाए खाए मर गए। अब के पतोहियन के है, मॉडल बनत बाटिन, उनका भराई भराई गैस चाही, चूल्हा पर खाने न बनाई है। हे दखिनहा, हम सब्जी काट लिया करी, तू आटा सान ले, आ ललका एक खर चावल चढ़ा दे, एक खर सब्जी भून दे। ठीक है बड़की दीदी, हम चढ़ा दिए एक खर चाउर और एक खर कढ़ाई चढ़ा दिए नहीं, और सब्जी काट दिए जल्दी से, हम भून दे, चुर जाए। सही कहा दिया बड़की दीदी, अब भाई खाना ना बनाए, अगर सासू अम्मा आके मांगे लगिए खाए बरे खाना, तो कहाँ से देहे होई? यही खाली कहते चाहते हैं मिल के बना ली, जल्दी हो जाए। अरे बाप रे, बाप रे बाप, ई तो चौवा चढ़ते ना गैस ही चुक गई, अब कितना बने खाना? अरे ललका, ई का कहत बाटू तू, चुक गई गैसिया? अब भराई रही गैसिया, कैसे चुकी गए? अब कितना खाना बने? हमरा तो बस के नहीं बाटे चूल्हा उल्हा पे खाना वाना बनावे का। अरे दखिनहा, तू ना बनाबू चूल्हा तो हमहू ना बनाब चूल्हा पे खाना वाना, हाँ। काहे से कि हमार बीपी खराब हो जाए, चूल्हा पे खाना बनाए से इतना बड़ा बड़ा नाखून रखा रहे हैं, वो हमार टूट जाए, हमहू चूल्हा पे खाना ना बनाब, हाँ। पतोहिए, ए पतोहिए, बन गया खाना? अरे माई, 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 बापा रे बापा, अब का होए? अब तो ससुर अम्मा खाना मांगे लागी, भुखानी है, अब गैसे चुक गए बाटे, अब कहाँ से खाना बने? हे दुल्हन हरे, बन गया होए खाना, तो दे दिया हम खाए ले, खाए के दवाई खाए ले। ए सासू अम्मा, जैसन चौरा चढ़ाए कुकर में, वैसन चुक गई सी, अब के बने खाना? हे दुल्हन हरे, अब गैस ना आया तो चूल्हा बना लिया खाना एक दिन, जब गैस वैस सस्ता है, पैसा वैसा रहे तो भराई दिया भाई। चूल्हा, चूल्हा पे? चूल्हा पे? चूल्हा वाला पे खाना वाना हम ना बनावे सासू अम्मा, जब गैस ना भराइबू। तू करिया माई, गैस ना बाटे तो ज्यादा दिन चूल्हा खाना ना बना सकती है सब जने। ए सासू अम्मा, सही तो कहा थी बात नहीं बा। अब हम सबे इतना बड़ा के बिटिया है, कबो चूल्हा पे खाना नहीं बनाए बाटे, तो कैसे चूल्हा पे खाना बनाई जाई? हमरा बस का नहीं बाटे चूल्हा वाला पे खाना वाना बनावे का। जब गैस ना भराबू, हम खाना ना बनाऊंगा, बता दिया तही। दिल पर ये भतार काटे, ऐसे बोलत बाटे कि पता नहीं कितने बड़े बाप का बिटिया रही हो। ज्यादा बड़े बाप का बिटिया हो तो का करे गरीबे घर में बियाह करे थे। कह दिया तो करे बड़वा घर देख के करे होते। हे बूढ़ा, बड़े बाप के बिटिया तो हमें भय समझियो। तो ही नहीं, ये नहीं गैस भरा के जिंदगी भरा उबे न करे। हमार बाप दूधी बाटला एक्स्ट्रा रखे रहता, हम समझी नहीं, चुकर नहीं पाता तब ये खिया जात रहन है। अरे माई, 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 बापा रे बापा। ए ललकी, ललकी नहीं, चुप हो जा, चुप। सासू अम्मा से झगड़ा जिन करत जा। का चुप हो जाई बड़की दीदी? बनवा तो हमका ललका के परे चूल्हा पर खाना, तो का तो खाली बैठे बैठे सासू अम्मा के हुकुम डलावे के बाटे बस। गैस भरा लो गैस, 500 रुपए किलो गैस भरा लो। हे ललका दखिनहा, गौना में लागत बाटे गैस भरे वाला आई बाटे, चला भरवा जाई गैस हम। ठीक है बड़की दीदी, चला देखा कै रुपया में भरत बाटे। है गैसिया, भरवा दिया। जब भराबू ना तब खाना वाना बने वाने ना। आपके गांव में, गली मोहल्ले में गैस भरने वाले आ गए हैं। गैस भरा लो, गैस भरा लो। हे बड़की जीजी, पूछा कै रुपया में भरत है गैसिया? अरे ललका भतार काटो, पहले भाव ताव करे देबो कि पहले गैसिया भराई ले? हे गैस वाले भैया, कै रुपया में गैसिया भरत है? 500 रुपया किलो है गैस। 500 रुपया किलो? अरे गैस वाले भैया, अबे तक तो 100 रुपया किलो गैस रही, कब से 500 रुपया किलो गैस बिचाए लाग? तोहका सबका नाहीं पता है गैस कब से महंग बिचात बाटे? अबे तो 500 रुपया किलो गैस मिलत बाटे, 2-3 दिन बाद 1000 रुपया किलो गैस मिले। अगर भरावत हो तो भराई जा, नहीं तो हटा हमरे साइकिल के आगे से, हमका जाए दिया, जाई कतौ अंते कमाई हम। ए, दीदी, भरा लिया गैस, जैसे सस्ती महंगी भरत बाटे, नहीं पता लगे गैसिया न मिले तो के बनाए चूल्हा पर खाना वाना? चूल्हा पर खाना वाना हम बना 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 बताई देता बाटे। हे गैस वाले भैया, 100-200 रुपया कम कर देता तो हम भराई ले। कम वम ना करबै, भरावे को तो भरावा, नहीं रहे दिया। अच्छा गैस वाले भैया, ई बड़का बाटला के कितना पैसा लेबा? 2000, 2000 में देबे बड़को बाटला। लिया गैस वाले भैया पैसा, अब बाटला बड़को दे दिया हमका। हाँ, ले दिया पैसा, जाई अबे हमका अंतहूँ जाए के है बेचे। या ललकी दखिनही, अब का खड़ी यहाँ, अब तो भराए उठी गैस, चला बनवा अब खाना गैस ही पर। अरे बड़की दीदी, हम तो सोचे गैसिये न मिले, लागत है हमका चूल्हा पर खाना बनवे के पड़े, लेकिन बड़की दीदी, तू कितना अच्छी हो, देखा, भराए दिहु गैस। गौना के मेहरारू के एकदम उल्लुए बाटिन। बतावा, 500 रुपया किलो गैस दे के आवत बाटे। यही तरह एक महीना हमारे काम चल जाए, हम बड़ा मनई बन जाई। गैस ले लो गैस, 500 रुपया किलो गैस ले लो। ए गैस वाले भैया, कै रुपया में भरत है गैसिया? 500 रुपया किलो। अच्छा, 500 रुपया किलो। बड़की जिज्जी कहीं, इनका ऐसे बातें मुरझाए रहा, बस फटाक से हम पहुँचत बाटे, तब इनका भाई 500 रुपया गैस जौन बेच के आए हैं उल्लू बनाए के, इनके भाई निकारत हैं। हे गैस वाले भैया, अब जनते ही है गाँव देश में ज्यादा मनई के कमाई रहत नहीं, तो कुछ न हो, 100-200 कम कर दिया, ले ले हमहू गैसिया। अब चाहे गाँव का मनई हो, चाहे शहर का मनई, अब केहू के रुपया के कमी नाहीं बाटे, सब गैस खरीद सकत ही। हम 1 रुपया कम ना करबे, खरीदे खुद खरीदा, नहीं जिन खरीदा। अरे भैया, मजबूरी समझा करा, अब हमरे मन मनसेधू ना यहाँ कमवैया, तो कहाँ से 500 रुपया किलो गैस ले लेबे हम? का कहू, मनसेधू ना आया है तोहरे? हमरे मेहरारू ना आई बाटे, रहड़ुआ यही हमहू। अगर हम तोको पसंद होई, तो हमरे साथे बियाह कइ ले तू। अरे माई, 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 बापा रे बापा, इनका छिन्नी गाड़ू के देखा, ये गाँव में गैस बेचे आया कि बियाह करे आई बाटेन। रह जा तनी देरी छिन्नी गाड़ू, आवत ही भैया मोटका दीदी हरे, तो तोका भाई बियाह करवाई देत ही। ए चटकीला, कहाँ गवा गैसिया वाला छिन्नी गाड़ा? आई लो बड़की दीदी, तू कहे रहो एका गैसिया वाले के रोके का, एका छिन्नी गाड़े के हम रोक के रखे बाटे। हम कहत रहे गैसिया कितने देता है, तो कहता 500 रुपया किलो। हम कहे सस्ते में दे दिया, हमरे मन मनसेधू ना आए, तो कहत बाटे, हमरे मेहरारू ना आई बाटे, हमरे साथे बियाह कर लिया। रुक जा, रुक जा, इनके हैजा गाड़ू माटी दिया रुका, दहिजरा का पूत का इनका हम बियाह करवा देते छिन्नी गाड़ू का। करे छिन्नी गाड़ू माटी दिया ना, तार चार के खाने खटिया निकाली, कैसे हमका सबका उल्लू बनाए होते? ए बड़की दीदी, हम तो कहत बाटे, ये लगते छिन्नी गाड़ू का, ये लगते का कहते, 100 नंबर बुलावा, आ इनका ये लगते बंद करवावा। ये जौन गाँव गाँव बेचत बाटे ना गैस उल्लू बनावत है मेहरारुअन का, उल्लू बनावा बंद कर दे। हाँ बड़की दीदी, ललका दीदी सही कहत बाटे, ये लगते बुलावा 100 नंबर, तब ये छिन्नी गाड़ू जौन उल्लू बनावत है सबका गाँव गाँव घूम के, उल्लू बनावा बंद कर दे ये। ओ छिन्नी गाड़ू माटी दिया नु तार खटिया चार के कान्हे निकरे, तोरा गाड़ी में पिलुआ पड़े। 500 रुपया किलो गैस देहे बाटे, आ वो बड़का बाटे 2-3 हजार रुपया लेके देहन, आ वो उल्लू बना देना में गैस ही नाई बाटे। ई तो का दखिनाई है, हम सब चेक कर लेन, अगर चेक ना करे होए तो पता ना चलता कि एमा गैस आई कि नाई बाटे, तब तो हमार सब 2-3 हजार रुपया लेके उड़ी जाते, पानी में चली जाते हमार सबका पैसा। हे बड़की दीदी, हम तो कहत हई, एक छिन्नी गाड़ू जोनी गैस वैस ले बाटे, कुकर उकर साइकिल वाइकिल ना, सब छोड़ लिया माटी दिया उन्हें से। अरे माई, माई, बापा रे बापा, ई मेहरारुअन तो बहुत डेंजर बाटी। अगर ना लौटाउब हम पैसा गैसी के, तो लागत है हमका 100 नंबर बुलाए के पकड़ाई देइहैं। हे बड़की दीदी, सही कहत बाटी चटकीला, इनका छिन्नी गाड़ू के 100 नंबर बुलावे के पहले पहले इनका गैस, कुकर, साइकिल सब छोड़ लिया, इनका खाली हाथ भेज दिया। हे बड़की दीदी, ये कहती है हम गैस छोड़ ले गई, और कहती है तू सब साइकिलिया, कुकरवा सब छोड़ लिया। बोल छिन्नी गाड़ू बोल, देबे कि ना देबे हमार सबका पैसा, कि बुलाई 100 नंबर है? हाँ, अरे बहनी, छोड़ दिया हमका, 100 नंबर जिन बुलावा, हम दे देते जौन तार पैसा ले बाटे। तो निकलता ना छिन्नी गाड़ू पैसा हमार सबका, का करे खड़ा होके लखा तो बाटे। हाँ, ला, ला बहनी, अपन पैसा जिन बुलावा, 100 नंबर, माफ कर दिया हमका, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। आज के बाद कबो तोहरे गाँव में ना अब गैस वैस बेचे हम। ओ छिन्नी गाड़ू नहीं के, उल्लू बनावत तारत बाटे, गाँव गाँव गैस भरत बाटे 500 रुपया किलो।